हेलो दोस्तों, आप सबका अनुपम व्लॉग कॉमेडी में स्वागत है। हम जा रहे हैं आज ससुरारी, मेहरारू आने। जाई ससुरारी, देखी लिया आई, आवत हों तो। आगे के सीन आप सबका हम देखाउब, ससुरारी जाए के पहुँचब तो। हुआँ मेहरारू देखा का कहत, आवत है कि ना आवत। तनिक चैनलवा सब्सक्राइब कइ देवा करा भइया। अरे हाँ, चैनलवा सब्सक्राइब बटन दबाइ देवा करा, काली घंटी मार देवा करा। जय राम प्रेम भाई। जय राम। और? यार, सूरज की के वहाँ ना का? नहीं, हाथ ना तो हमको कि ये फूले की जरूरत रही यार, तोड़े अभी। हाँ, घर देखात नहीं। अब कहाँ, कहाँ? गाँव ही सड़किया वाले खेतों में धान उ बान्हत है ना, ढोवत है वहीं का। अच्छा, जौन वो हरिया बा का? हाँ, हाँ, वहीं वाले। चला ठीक है। चला ठीक है, जा, चली जा। देखी, आई आने यार। हाँ, जा, जा, चला, चला। लिया जाए क्या है? ठीक है, जा, हम फूल तोड़ ली। ठीक। इतना बांध ले, दूसर बोझ। हियाँ का कर दिया, खड़ा कर है, ना देखा। धान बांधत है। आए है, लिया चले। धान बांध ले तो चलब, बिहान पर। और आज? आज न जाब, धान बांधा पूरा तो जाब। काहे न जाबू आज? न जाब। तू का लखता हो? का लखत का, वही तो जैसे आई गया तो हम कहाँ बन के यार। मतलब अपना खड़ा गदेला खिलाओ, हमरे मेहरारू धान बनवाओ। अरे तो यार दीदी यही हमरे पहिले नहीं सब कमवा धमवा हियाँ करत रही। पहिले करत रही, अब का ढंग लगाया? अरे यार लगाए न रहबे, फालतू बात करत है हुआ है। अरे यार पहिले तोका घरे जाए के रहा नहीं। अरे घर है यार। का भा क्यों मिला ना? क्यों ना मिला? अरे यार ऐसा होइ ना सकत, क्यों ना होए हमरे घरे। केहू ना रहन, मतलब हियाँ खेतों में आए है। अरे यार हमारे कुकुरवा होए घर है। अरे कुकुरवा तो रहबे, तो लगता रहन ऐसे कैसे। हाँ तो घर तो क्यों ना क्यों बा ना। तो का करी ओकर सारे एक लखत रहन, फिर लाउद ना रह गई दिखाइन के। ए जीजा, जब लाइक ना आया है तो सारे सारे जिन कहा बताए देत है। अच्छा जाए देवे कि ना आया? यार आज कहाँ जाइए, अब दो चार छह दस दिन रही हैं। ना तो धनवा ढोआ लेंगे तो जाइए। अरे हमरो धनवा ढोए। हाँ धनवा ढोए, उसे टेंशन जिन ले, ओकर ला ये गढ़ही में ठेल दे सब। ढोए, ढोए। चलो, चला, हम इनसे बतला ली। यही मैं पूछ ली। हाँ, पूछ ले, हमका का। न जाबू? नहीं। चला, ठीक है। चल, तब। भैया रे, जय राम जी की। आप सबका अनुपम व्लॉग कॉमेडी में स्वागत है। भैया, ये हमरे साढ़ू जी हैं, तो इनका एक चैनल है अनुपम व्लॉग के नाम से है। आप सब जाए वीडियो देखें और सपोर्ट करें उनके, और इन्हों की कॉमेडी अच्छा अच्छा बने कीन जे।